स्कूले में यहाँ हमरे रीझत, जौनी मेर कहीं कि हम दीवानी रहन, चाहत रहन। अरे जिंदगी में नाई कौनो लड़की हमें पूछिस ददई, हम भले पीछे पीछे परत परत पता नहीं कितना कलम दवात इनाम दइ दिए होबे, चोरी चुप्पे डायरी पेन दइ दिए, लेकिन कौनो हमें घास ही नाई डारी। और जब ये आज कहे ला स्कूले में यहाँ हमरे रीझत, जौनी मेर कहीं कि हम दीवानी रहन, चाहत रहन। अरे जिंदगी में नाई कौनो लड़की हमें पूछिस ददई, हम भले पीछे पीछे परत परत पता नहीं कितना कलम दवात इनाम दइ दिए होबे, चोरी चुप्पे डायरी पेन दइ दिए, लेकिन कौनो हमें घास ही नाई डारी। और जब ये आज कहे लागी हम तुम्हें मोहात रहन तो हम समझ गए ददई, कहूँ हम बझावे जाइत है, तो हम कहेन आओ भैया तुम रहो। अच्छा चलो घरे चलो ललका, लेकिन हे ललका एक बात बताई दी, हमहू के लिए चलो ब्यूटी पार्लर ना। हे ललका दीदी, हमहू के लिए चलो। अरे ये तो हम बतावा आए हैं, देखो हमरे बहनी जी का नाई केउ पहचान पाई, कवन मेर रही हम्मे देखो केउ नहीं जान पाई। अब जीजी तू के लेके चला